ए महेशवा! महेशवा! कहाँ गा ससुरवा? कुल्ला करे उठा, अबे 11 बजत बा, अबे तक ना आए। कुल्ला ही करत बा। 11 बज गया, ससुरवा अबे तक ना आए। भैंस बान्हे के बाटे, बतावल भैंस खाए होइलिस। का बताई, पगहावो पता ना कैसे बान्ह चला गा ससुरवा। 11 बजत बा, ये ससुरवा नहाए धोए ना पौतीन। बतावा, एक एक साल ना नहातेन। अरे ससुरऊ मिल गया अगर, तो आज बिना नहवाए तोहे छोड़ब ना। पुरनिया बाप के मारे है, परेशान करके रखे है। का बताई, जब से हमार बुढ़िया मरी बा भैया, जब से हमार बुढ़िया मरी, तब से ये सारे तीनों पगलाई गए हैं। का बताई, अउहे या का आऊ? अरे हरियम का करत बा ससुरवा? ए महेशवा! अरविंदवा! यहाँ आओ तो। का बाबू? यहाँ आओ। का भा? अरे ससुराऊ, ऊ अपने मन खोई बा, तहू अपने मन खोई गए है। देखा थे, वाह देखा, रहरी में बैठा बा। ई सरवा नहात ना दिन दिन में। बाबू, अब तुहीन कहाँ नहात है ससुराऊ? हम परसों ही नहा दे बाबू, किस मारता है ना से? काल के नहाए? तब आप नहाए? नहा ले यार, चला पहले ओके सरा के लेगी सारे। चलो, ओके सारे पहले पकड़ के लेके आए। बाबू। ससुराऊ बाप ही तो है, चल। अरे भुलाई गए। चला ए बाबू, बिना सारे काज नहवाए माना मत जा। सारे के एक, तहूँ ना नहाते। हम नहाई थे बाबू। तहूँ ना नहाते, जब से तोर माई मरी बा, तहूँ पगलाई गए, जान ले। हम बीचों में नहा जाई थे, ऐसे कौन चल। बाबू, चला सारे काज चाप दे, मरिन जाइए, बिना ना, कितना नहावे, कितना। लाइक तमीज उमीज बा। चल। ए बाबू, ए बाबू। बाबू, चला ना था, भाग जब कुछ चल, चल, चल। अब ओका देखे रहे, कहाँ गा? ओ, बाबू, बाबू, चलो। आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। बाबू, आवा, साथ में तो दिखा रहा। अरे राम। अरे राम। उठा, रात। ई सरवा नहात ना, एक तो पुरनिया गड़बड़ाऊ देत। हो बाबू, यही देख, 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 वारिये चल, वारिये चल, अरे ये बाबू, चला यार, यही चल, ध्यान आ मुड़ियो को खाली। यहीं बा। बा, यहीं ना? यहीं बा, वाव नीचे चल। चल, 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 चल। नीचे चल। चला गई का है? अरे राम हो, देखा। अब। देखा, देखा, यहीं खेतों में देख तो। घूम यारी, घूम यारी, घूम। देख, यहीं केतो होए। भाई, सरवा मुड़वा निकाले रहा, कुछ, कुछ हुआ, इसमें समझ ना कहाँ गया? यहीं अरहरिया में होए। देख तो। ए, ए, बाबू, बाबू हो, बाबू। का रे, उरिया की हम पेल के मन में का? आन्हर बनाई देबे, वैसे ना देखात बा। बोल का बा? बताओ। बैठा भाई। अच्छा, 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 शांत मार चल, शांत मार चल। चुप रहा, बोला जा। बाबू चला गए, का लागत है? ए बाबू। का, का? पकड़, पकड़, पकड़। कौन है रे? तोर बाप। हम ओकर बाप ही कितना है? अरे मामा, मामा, मतलब भाई, अरे रे, काव करत रहे एमे? हाँ? बाबू, ए बाबू, रहा दे मारे का? महाराज जी, महाराज जी, सर नहाए ना भाई। भाई नहाए ना वाल तो। ले चल, ले चल, अरे ले चल। बाबू, भूख लाग रहे, मैं एक मारा आवत ना, नहाए के मारा। तारा हरियम खा लीन होते ससुराल। का खा रहे हो भाई? ए, हगा खा लीन होते। अरे सब। चल। भाग गए फिर। हाँ, हाँ। आई, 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 आई। आओ, आओ, आओ। ले चल, ले चल। छोड़, छोड़। अरे ले चल। चल, चल, चल। ले चल, ले चल ससुर। ए बाबू, छोड़ दे। बाबू, बताओ क्या हो गया? लाइट। जल्दी आओ। ए, छोड़ दे हो भैया। अरे रुक बे, गिर पड़ा ही। अरे बेटवा, गिर गया ही, उठावा। का भा? अरे उठावा बेटवा। अरे सरवा, आओ, भाग बाबू। अरे उठा पहले हमका, उ कहाँ जाए? अरे। अरे, टेंगे, टेंगे, आवत है तू। टेंगे, टेंगे, बेटा, कहाँ चढ़ गए रे? उतर। अब का करबे बाबू तू? अरे गंधौरिया चढ़ गए, अब तैं ना चढ़ पावत है। उतर, हम ना कम उतारबो का, सारे का भाई उतना दूर से लेके आया भाई, तू अपने उतर रे। ना उतरब बाबू, हम नहाबो बे। ए, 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 ए भाई, ये उतर, उतर, उतर। हाँ। उतर, तोहका आज जरूर नहवाउब, उतर। अगर तू नहाबे तो हम यहीं से कूद के अपन हाथों गोड़ों तूर देब, खटियो बैठ के हगब। जाने दे, वहीं तू ही ना अपन धोब्या। उतर, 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 उतर। ए, ए बाबू, ए बाबू, आराम से रुका, हम घात नहीं भैंस हार। नहीं, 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 तेरे बस कुछ ना, नहीं, नहीं। देखो, ये जा, तब उतर। ए बाबू, छोड़ दे, चड्डी खींच लेबे का? उतर। ए भैया। यारे। बाबू, पकड़ा हाथ। पकड़, पकड़। तो पकड़, पकड़। ए, ए, लाद, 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 लाद। हमरे बस के ना है। अरे पकड़, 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 पकड़। तो अरे लाद, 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 हमरे बस के ना है। चल, लाई, चल। ऐसे रहेगी नहीं के। ए बाबू, तू चाहे जितना कइला, हम नहाब ना, चाहे जितना कइला तू। उतर सारे, उतर, उतर, उतर। पानी लाओ। पानी लेके आ रहा बाबू, पानी लेके आ रहा बाबू। निकल सारे। अरे हम जल्दी खोल दे। निकल, निकल। बैठ, बैठ, ए बैठ। बाबू, है ये लायक ना हो के रखे। बैठ, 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 बैठ। बाबू निकलता जल्दी से। बैठ। उठ, उठ, रुक। उठ। डोरी खोले कर। नहीं, डोरी नहीं खोला, सब नंगा हो गया भाई। चल बैठ। चड्ढी ना पहने बा काई? नहीं भाई। 5-7 किलो चड्ढी ले आए ही। ना। अल्लाह। बताओ। बाबू। का बताओ? ये बा। अरे ससुराऊ बताऊ बाऊ कर बे। बाबू, बाबू करे हम। कहत रहे। बाबू जौन जानता है, सुनो। सुन बा। का हो? हम जौन घरा दिखात बा उज्जर उज्जर। हाँ। हाँ। हाँ, हथवा बिना धरे काम ना चल। बता बाप ही। अच्छा ठीक है, सुना। हाँ, बताओ। ये एक ठे लड़की रहत है ना? तो ओसी ना। अरे सुन, सुन। सुन ना पहले। एकर हथवा तो के टेढ़ होत बा। ये बाबू, ई तो लागत सार चल बसा, का लागत है? देख, कुछ हीरत तो नहीं ने। हाँ। एकर हाथ तो टाइट होई गई सारे की। एक घाम धर, घाम धर, एक ठंडी लागे। घाम में धरम आए सारी चला जाए। ठंडी लागे करे। ले चल, ले चल। रख, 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 यहीं। रख। करे। ए बाबू। तो सर हमें लगे नाटक की वजह। नहीं, और कुछ हिलत बा। कहाँ हिलत है? यही देखा। वाह, कुल जिन देखा राजू ने। हाँ। हाँ, का पकड़ा एका सारे भाई दे, हाँ, भाई। अच्छा, अच्छा, चला, ई नाटक हमनी जानती बा। अब, अब, हाँ। बाबा, बाबा, झुला दे, पहले झुला, पहले झुला, झुला। ए, जय हो। चल, चल, और काम बा, भैंस, पहले तक भैंस बांध के आओ। ओका ना देख, उ सही बा, चल। कहीं सार चला जाए यार। यार, तहा बाप ही यार। नहाए से फुर्सत मिल के का लागत आप एक दिन बाबू, अरे भाइयो ना जान पाए, गोड़ो हाथवा टाइट कइले हैं। अब जा सारे नहा तोहरे से, हम थोड़ जान नहा। चल सारे ओकर न लग, अबे धान ओसावे, पहले सुन, हाँ। तहूँ अपने मन खोइया है। बाबू देखा, हम कुछ अपने मन के ना भाई, हम टाइम टाइम नहाई, 3-4 दिन के अंदर अंदर नहाई ली, समझ में आए? हाँ, तो लेकिन पहले धान ओसाई ले। हाँ। और सुन तो नन, जब से माई मरी बा, तब से बहुत हमरे ऊपर भार पड़ा बा। और तो नन अपने मन खोइ गया है, ठीक बा? चल। बाबू, चलो, आप काम करो। काम ना करे, बाबू, बाबू करो। देख, हाँ, देख, हाँ। हमार माई कितना मेहनत करती बिया। आए? चल। चल। ए दादी। हाँ। त हटा, हम कहि देत है, ओका का दिक्कत है तू? का तू कहि देबे? का भा? तू सब परेशान कइ दे, जब से तोहर महतारी मरी गई। ए बाबू, माई तो बिगड़ गई। चल, हम एक सहूरा ऐसे बा। करे अम्मा। हाँ। का भा? तोहार बेटवा भैया बहुत परेशान कइ दे हैं टहले से। हम अच्छा माई, एक काम कर। तै रहा दे का? हाँ। तै चल, हम इन्हन से कराई थे। तै चल, तै चल, अच्छा। बैठ खटिया पे। चला, तू चला, हम इन्हन से काम। ए बाबू, हाँ। अगर आज के ओसाई देखाउता कैसे, मतलब, कहिया था, ओकरे बाद हम चाप देत, साफ हो जात। तक तोहरे ओसावे ना आए। मतलब, ऐसे रहा ना, कुछ कहो कि ना है तो। देख। हाँ। अरे राम, कमरिया दर्द करे ससुरवा के आदमी का। ऐसे करबे? ऐसे कैसे करी? एक बार खड़ा होके बताओ तो कैसे? हमरे मुड़वा बैठ बे, ससुरवा, आ जाओ। अच्छा, अच्छा, रुका, रुका। देख, ऐसे रहे। ए बाबू, ये देखा सरवा के, अब तक तो टाइट हो रहा है ये। वो अबे बीमार रहा है, अबे रुक जाए। हाँ, हाँ, देख, बताओ, बताओ। ऐसे, ऐसे ओसा जात है। सीखे? ऐसे ओसाए। हम जात ही। कहाँ जाता? जात बैठा काम है, ये कहता जा जिन। भैंस वैंस नहीं, भैंस ना, यहीं बैठे, पहले यहीं बैठे। अरे। बाबू, ऐसे? हाँ, हाँ। ए बाबू। अरे, हिल बाबू, करत बा का, ऐसे, ऐसे कर ब्या। हाँ, हाँ, बहुत सही बेटवा, बहुत सही। कहत है बाबू। हाँ। एक ठो बात कही तोसी। का? गुस्सा बने? नहीं, नहीं बेटवा। बात ऐसे रहा, जौन हाउ लड़का घर दिखत है ना? हाँ, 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 दिखात बा। वही में ना, हाँ, हाँ। एक ठो लड़की रहत है। अच्छा, अच्छा। जानत है? तो? तो ना, 4-5 दिन से ना बहुत गहरा प्यार चलत बा। किस गहरा प्यार? गहरा प्यार? अरे महेशवा। बाबू तो ये देखा था, हाँ? हाँ। अरहर जौन गेहूं सेहूं बोआ बा ना, सब तूर के निमकत है। और तो और बाबू जानता है कि लेकिन पेड़े पे चढ़ के बैठा रहिन है। अरे सारे चुप रहो ना, मार दाम का सारे। इतना दिन से एको दिन बताए? अरे बाबू। बाबू, सार झूठ बोल, पागल है। तै चाहे जवन कइले, लेकिन जहाँ हम कहब वहीं बियाह होए। तो कहिया होए बियाह? तो ठंडी हुआ है, राजू कुछ समझा मा बतिया। चार पाँच ठंडी अरे और बाबू, इनके बियाह ना, पहले हमार बियाह करे, ठीक बा? हाँ, शांत रहो, शांत रहो। अब पहले ही बताओ, कहीं बियाह करता तब। चार पाँच ठंडी बिताई ले। अब चार पाँच ठंडी? हाँ, 4-5 साल बाद तोर बियाह हम आराम से कइ दी। ई बताओ बाबू, सुना, सुना बाबू। ए बाबू। हाँ, हाँ। तू 4-5 साल बाद करता है। हाँ, 4-5 साल बाद बेटवा होइ जाए। अगर हम न 4-5 दिन मेहरारू लाइके धइ देत, का करबा? काट डारा, दुइ जने में से अगर एक्को जने 5 साल पहले अगर टेहक्या, काट फेंक दे, जान लिया। अरे बाप रे बाप, ई बतावा, अब तो ठंडी हुआ आई, राजू का करी, मरी अकेले हम? रजाई गद्दा बा, रजाई गद्दा बा। देखा बाबू, ई अब रजाई गद्दा से जाड़ और जाए वाला ना, जाना कि नहीं। अब कुल मिलाए के अब बियाह करा था, हम लइया के धरी। अगर हमार मुँह करिया भा, तो जान लेहे काव करब। बाबू देखा, सबेरे से वैसे मूड खराब बा, अगर ज्यादा बोलबा ना, जौन मुक्का मारब, गुह निकल जाए, जान ले। हाँ। देखा का कहता है? बोला। वो 1.5 दिन में करिया का उज्जर कइ दे। उज्जर का होत है? अब कहीं तो करिया करवाया मुँह तो। बेइज्जती करवाए के आया ता ससुरा। हाँ बाबू, हम ध्यान ना देन बेइज्जती में। सुना बाबू, अब हम जात हई और रोके के कोशिश न किहा, हम बता देत हई, ठीक बा? देखा बाबू, ऐसे तुका कौन सीख मिली? यही मारा कहा था, ज्यादा जब लड़कियां जवान होइए ना, तो कुछ बोले के ना चाहिए। देखा बाबू, अब हमरा मूड हो खराब। हम जा सकी थे? जा, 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 जा बेटा, जल्दी, जल्दी, जल्दी जा, जल्दी जा बेटा। सही बात आटे, जब लड़कियां जवान होइ जाए, कुछ बोले के ना चाही। न तो कभो चाप देंगे तो मर मुरवाई जाए आप। आप मेरे हीरो ना हीरोइन, आप किसी सोने को लगूंगी। का नीतू, जल्दी जल्दी थोड़ा बाहर आ। हाँ भैया, बहारत है। फटाफट। अब चले के बाद मेला देखे। तो देख ले। अबे तोरे से खाबो ना करत गऊ, एकदम इतना कोई डारा पूरा। खा फटाफट, ला चला देते भूसी पिसिया ना है। फटाफट खाए डारा पूरा। और चला तोरे से एक मेला से जाते ही लाओ जलेबी। ये बाप का होई गहन, मूड़े चढ़ी गहन, मारे हमने दिमाग खराब कर दिया। 4-5 साल, 4-5 साल सुखा डंठा होई है हम तो ससुरी के। जल्दी फोन लगाओ, पहले ओकर लिए का, तब बताए थे सही हम। बिना बियाह के कुछ होए वाला नहीं ना। हे, हेलो। केकर फोन है नीतू? केहू के ना भैया, मौसी का, बतिया के आवत ही। आय? हेलो, नीतू? वो कहा थी, देखा आज मैं तोहरे शादी बात करे जान ले। ठीक बा। हाँ, ठीक, जल्दी आवा। अच्छा, कहाँ मिलबा? अरे, आवा, नीमी के पेड़वा के लगा, आवा। ठीक है, ठीक है, हम आवत ही, हाँ? ठीक बा। लागत सरवा अरविंदवा है। रुको, सरऊ के चलते ही इनके बाबू से बहने तुरंत ही हम मिलते ही, इनका बताए थे। देखा करेजा, हमार बाबू ना दूसरे शादी करावे कहत हन, एका जान ल्या, अगर हमार दूसरे शादी भा त हम गाँड़ चियार के मर जाब, बता देते तुम्हें। देते हैं। ई का कहत है तू? अच्छा, चला एक काम करा, हाँ। चला दोनों जने भाग चल जाए। भाग चल जाए? हाँ, भाग के शादी कर जाए। देखा, इहे सही बात रहे, अगर अपन से भाग के शादी न करबा, पक्का हमार शादी करा दी, जान ल्या तू, ठीक है? चल जाए? चला। अब भाग चली। ए डमरू, ए! सुना? यहाँ क्या हमरे नितुआ आई है का? नाही भैया, यहाँ तो ना आए। उ तोहरे अरविंदवा से बतियात रही। का कहत है? बतियात रही, हम सुने तबे हम हेरते दौड़त दौड़त आवत है। तू अपने बेटवा को हमेशा रहा था। नाही, नाही भैया, यार त ना आए भैया, यार ना आए हो। और उनका समझा लिए सरऊ के, अगर जान लिया डमरू, अगर वो मिल गया न तोहरे अरविंद। रुका, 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 अइहैं त हम बताउब, अइहैं। ए लड़के! रुक जा, रुक जा, रुक जा बेटा महेश, रुक जा, रुक जा, रुक जा, सुन ली, सुन ली, बैठा, बैठा, बैठा। अरे ओसाई ना बाबू। ओ, बैठा, बैठा। मुँह ओसावे एक बार, रुक जा सरऊ, ना तो। शांत रह, शांत रह, शांत रह, हाँ भैया, शांत रह। अइहैं त हम बताउब, ठीक बा? अबे आए ना, आए ने यार, ताहे नितुआ। हम ओए सोचे निकल गया, हम दौड़ते ही आवत है, हमें कुल पता बा कि हिक मैटर है। अरे, अरे, एक ठी माछी यो परेशान करबे तोहरी खान। अबे आए ना भैया, आए त हम बताउब। हम जात ही, लेकिन जान ले, अगर वो मिल जइहें, हाँ, तो उनका हम एकदम ए ले बाबू, तू ओसावा। अब का बताबी करी तोहसे? नहीं, नहीं भैया, नहीं, नहीं, नहीं। ए ले ओसावा। जा, अइहैं त हम बताउब, ऐसे कौनो काम न हो पाए भैया, जा, जा, अब जा। उनके गोली छटकाए लेबा। अरे ये ससुरो, ई का बोलता है? जा भैया, जा, जा। जा, जा, जा। लड़कियन के सवास नहीं पावत है। ना, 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 लड़के थोड़ा ठीक बा। जा, जा। जा भैया, जा। समझा दिया डमरू, जात तो बाटी, अगर वो हमरे हत्थे लग गए ना, तो हम काट के धइ दे। ठीक बा? अरे भाई, जा, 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 जा। फिर जा दोबारा भैया। आओ, अगर जान ले। जा, जा। खेलेगा फ्री फायर। करे, देखे यार। कतहु ना देखे। ओकर बिटिया के। हम ना देखे, तबे कहा पता होता तो ना पाए, कतौ अरविंदो वाला एक तो ना गबाए। भाग जावे करे जब ओकर बियाह शादी नहीं करबे। अरे ससुरऊ, काटी डारब दुनू जने का। बाबू भगा के ले, तुम भी भगा के ले। ए ससुरऊ, भगाए, भगाए लावा, मऊ भगा के लाए रहे। हम का कहता बाबू? कहो। बाबू। ओका देख्या ना तू? ना है, देखे तो ना है बाबू। जल्दी जल्दी उठाओ बाबू, हम ना पटाई जाए। का हो बाबू? करे कहाँ रहे दिना भे? हे बाबू, तोहरे खातिर एक ठो तोहफा ले गे रहे। कैसन तोहफा रे? बुढ़ापा में हमका कवन तोहफा? अरे बाबू, ऐसन तोहफा लाई ना, देखते मात्र जियरा तोहार खुश हो जाए। अच्छा, अच्छा। और छोड़ ले से एकदम हंस देबा तुम्हें। कैसन तोहफा? ए बाबू। हाँ, हाँ। देखबा? हाँ, दिखाओ। या देखा था पतोहिया। अरे राम। अरे बाबू, तगड़ा तोहफा ला दी तो भौजी आइ गई। अरे बेटवा, बहुत गलत काम कीने हा, जान ला। अबे ननकहुआ आए रहा तो ओका दुनू जने खोजत रहा। और बेटवा अगर ओका पता चलिए तो बिना तोहका सिद्धि करे छोड़े ना। अरे बाबू, ओका सिद्धि ना है, बद्धी बोलत हन। अरे बेटवा, उहे बद्धी, उहे बद्धी। देखा बेटवा, एक काम करा, अगर उ केस ओस कइ दे तो फंस जाब्या। जान ले बेटा, पहले चला बेटवा, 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 देखा बेटवा। हाँ। उ आए यहाँ पूछे, हाँ। कहीं से मिले तो बताया। अच्छा। बेटवा अगर केस ओस कइ दे, दिक्कत हो जाए। चला बेटवा, पहले तोहार दुइ जने कोर्ट मैरिज कराई। बाबू, आओ जल्दी से। नहीं, नहीं, बिल्कुल बेटवा, चला।